अरे समधन जी, आप इतनी दुखी क्यों हो रही हैं? मैं बता रही हूँ, मैं होली की खुशी में ले जा रही हूँ अपनी बेटी को, उसके बाद विदाई कर दूंगी। आप इतना दुखी मत होइए। अरे, उ सब कौनो बात ही नाहीं ना हो समधिन बहिनी, ये रहा कि त्योहार का बेटो ना, ना पतोहियो चली जात बा, नतियो चला जात है, अकेले कवन त्योहार मनउबे? बिटिया पतोह रहत, घर भरा रहत, एक ठी बिटिया बा, उ अउबे नाहीं करते। नहीं, एक जनी का आशा रही है, उ चली जाती हैं। का रहबे, का गझिया उझिया बनउबे, कुछ समझ में नाहीं आवत है। अरे मम्मी जी, आप खामखा परेशान हो रही हैं, थोड़ा सा कुछ मिठाई उठाई बना लीजिएगा, गुझिया उझिया में बझने को रहने दीजिएगा। मैं आऊँगी तो फिर बनाऊँगी गुझिया, और आप पापा और आप दोनों मिठाई उठाई खा लीजिएगा, आराम से त्योहार मना लीजिएगा। परेशान मत होइए, मैं जल्दी ही वापस आ जाऊँगी। क्या करूँ मम्मी, वहाँ एशिया से इतनी दूर तक जब लेने आ गई हैं, तो फिर अगर ना जाऊँ तो इनका दिल भी दुखी हो जाएगा। मैं क्या करूँ? इनके पास तो, मैं इनकी इकलौती संतान हूँ, ना इनके पास बेटा है ना बेटी है। आपके पास तो एक और छोटा बेटा है, छोटी बहू को बुला लीजिए ना मम्मी जी, छोटी आ जाएगी तो आपका मन बहल जाएगा। इहै तो दुखा है, का करी, छोटकी पतोहिया अउबे नाहीं करत, उ तो और शहरवासी होइ गए बा। जब से शहर का चली गए बाटी, तब से अउबे नाहीं करती। का करी हम, अपने जियरा का दुखा कैसे कही, यह तो ना समझ में आवत। अरे जीजी, अपने दखिनहा ललका से कहा अपने जियरा के दुखा, और केसे कहबू? हमसे दुई जनी से ना कहबू तो। का भवा जीजी, का होई गवा? ई केस तैयारी वैयारी है कि विदाई दाई, पतोहिया विदा कइ देती है, का होलिया का? का करी बहिनी, इनके महतारी आने आए हैं, बहुत चिरौरी बिनती करत हैं, हम कहन लई जा, का करी, हम आपन अकेले रह लेबे। अरे मम्मी जी, आप फालतू में दुखी हो रही हैं, देख लीजिए ना, आपकी दोनों चंट सहेलियां आ गईं, दोनों ही आ गईं, कुछ थोड़ा बहुत आग लगाने के लिए। हे सुन रे, नैहरे जात है, तके मतलब ना, तोर महतारी बा तोका कुछ कहबे न करब, भतार काटी, समझू? जबान संभाल के बोला कर, हमरे सहेलियन के देखे बरी बरी जातू, जात यहाँ जातू ना है तू, हैं, भल भनी न जातू। हम तो ऊपर से कहत है, अंदरवा से हमहू सोचित तू डोली रहा, घरा फैलहर रहा, हमहू आपन जवन है फैलहरे आपन रही। वाह समधन जी वाह, आपकी असलियत तो सामने आ गई। आप मेरे सामने मेरी बेटी को इतनी बदतमीजी से बातें करती हैं, तो जब मैं अपने घर पे रहती हूँ, मेरी बेटी आपके साथ अकेले रहती है, तो आप इसके साथ कैसी बातें करती होंगी, इसका तो कोई अनुमान ही नहीं है। अनुमान तो का लगउबू, हैं? कवन अनुमान लगउबू? तू बड़की एशिया विदेशन से आई है, हैं? बड़की स्टाइलिश नाक काटे आई है। देख लिया, जौने रंग रूप में अपना है, वही रंग रूप में तोहार बिटिया बाटे। न तोहरे नाक उघारी है, शर्म लिहाज है, न तोहरे बिटिया के है। देख लिया, कैसे जवन है सुतर मटकावत खड़ी बाटी, यह मेर के पहिन ओढ़ के जावा जात है। देख लिया, और यही बब्बे हमरे ललका दखिनहा कुछ कह दइहैं, तो इनके देही में आगिन लाग जाए, बर जइहैं, ये ठाड़ है। इनका तंचू पेट्रोल के काम न लागे। जौन सहूर अपने बिटिया के सिखाए आओ, संस्कार हमरे हियाँ ना, ना हियाँ लुगा पहिर जात, लुगा धोती, लुगा ना पहिरिहैं तो ऐसे सुनिहैं, ऐसे गारी से बात होए। गर्जी कहे सुने, गर्जी कहे जाए अपनी राही। कहो ललका जीजी, हमका लागत है मामला कुछ गरम है, कुछ खिचड़ी अलगै पाकत है, काहे से जीजी के पतोहिया सगरौ पेटी बक्सा लइके जाती बा, अक्को ही छोड़े नाहीं ना। और जो 4 दिन खातिर होलिया के जाती होते तो बैगिया वैगिया में कपड़वा लइ जाते, का करे के बक्सा उक्सा लइके जाती बा। हाँ, हो दखिनहा, हमहू के ऐसे लागत बा बहिनी, कुछ कुछ सुमगुम ऐसे लागत बा, लेकिन बहिनी चुप रहा ना, जिज्जी के नजरिया ही बढ़िया बा बहिनी, जिज्जी फट्टे टोकी है, ऐसा ही तो बहुत गरमान है। का बा रे ललकी दखिनाही, तनहन का भुसुर भुसुर करत हइस रे, आय? अरे कुछो ना जिज्जी, है हमार मुड़वा पिरात रहा, आज गैसिया बनी रही भी है, गैसिया हमरे मुड़वा चढ़ गवा, उहे मुड़वा चकरियात रहा, त ऐसे ललका जिज्जी के कंधवा पे ऐसे धइल हन जिज्जी। अच्छा, गैस ही बनी रही, कुछ चापे आपे होबू पूरी पकवान, जब बे गैस बनी रही, जो जाना तू गैस बनत, त का करे अल्लम दल्लम खात हो? अरे जिज्जी, का बताई, कुछ अल्लम दल्लम नाही खाई। कलिया उहे बने ले रहन आलू पूरी, उहे दुई ठी खाए लेहन, का करी, लड़कन ताए बने जिभिया नाही मानत। मुझे तो लगता है ना, इन दोनों चंट सहेलियों को तो सबक सिखाना ही पड़ेगा। का कहत है तू दुलहिन, का कहत है? अरे मम्मी जी, मैं कुछ नहीं कह रही थी, मैं तो अपनी मम्मी को बोल रही हूँ कि चलिए मम्मी जी, लेट हो रहा है। हाँ हाँ, रुक जाओ बेटा, थोड़ा से बातचीत कर लेने दो, अभी चलती हूँ। आ जा जा, बातचीत करब कोनो जरूरी ना ना, बहुत बतुआए लेहन साल भर तोहरे बिटिया से बतियावे के हन है। अबहीं आई रहू नाती भारा, तब्बो खूब बतियानन, देखन सब राग रवैया देख लेहन। आपने क्या राग रवैया देखना है? राग रवैया तो अब देखिएगा मेरा, अच्छे से रवैया दिखाऊंगी आपको। तो चलिए समधन जी, वैसे तो मेरी ट्रेन को लेट हो जाएगा, बातें करती तो बहुत बातें हो जाती, पर मैं चलती हूँ। और चलिए फिर होली के बाद ही बताऊंगी जैसा होगा कि बेटी की विदाई कब करेंगे, कैसे करेंगे। तो हम समझते हैं तू क्या करबू, इतना मने पेटी बक्सा लइके जाती हैं, आवे के साल भर एक टारगेट लइके जाती हुई हैं। लगता है मम्मी जी समझ गई हैं कि मैं दोबारा वापस आने वाली नहीं हूँ। अरे मम्मी पागल ही हैं, मम्मी सब समझत ही, ऐसे ना ई बरवा हमार मेहंदी लगावत ही उज्जर भवा, सब समझत है, सब खेला हम खेले है जवन अब खेलत यह। काल काल के पुटुल्ली आए के हमका खेला पढ़ावत हैं। मने सगरो बंदिश आपन कई के लइके जाती हैं, कहत हैं चारे दिन बाद चली अउबे। चलो बेटी, चलती हूँ, यहाँ खड़ी होके बहस करने से कोई लाभ नहीं है। हाँ हाँ मम्मी जी, चलिए, मैं तो बोल ही रही हूँ, ट्रेन को लेट हो जाएगा। अच्छा तो बच्चों, गाड़ी से नीचे उतरो। अरे एसिया वाली आंटी जी, तनिका बैठे दिया, कितनी नीक तहार गड़िया बा, लाल लाल कार बा। आज हम पहली बार तो अल्टो कार पे बैठा हई, अब तो बड़ा होई गए, हम कहियो बैठे ही के नाय पाए ना रे चिंपुआ। हाँ भैया, पूरे कहा था, पूरे अब तो बड़ा अपने सब होई गए, कहियो बैठे पउबे नाई मैंने। अम्मा कबो बैठउबे नाई भई, कहाँ से बैठा जाए, घूमे घूमे कबो गाड़ी वाड़ी मिलबे नाई बा, वह बुग्गी वह टेम्पू में कहूँ ले आवत ही, ले जात ही। अच्छा कहत हई, दोनों जने चुपाई मारे उतरि आवा, नीचे को उतरि आवा, जाए दिया इन्हन का, इन्हन का जाए दिया, जाए पिंड छूटे हमार। सास हमारी मुँहजोर हो, मेरी दर्द न जाने, सास हमारी मुँहजोर हो, मेरी कदर न जाने, मैं तो चली नैहरवा, सासू कदर न जाने। जातिउ ना, बहुत तू करतब धरत रहू, जौन तहार हम कदर जानी, कदर करी। गई हमरे ऐसी तैसी पे, चली जा, हमार घर खाली हुए। देखियो ललका जिज्जी, बड़की जिज्जी अंदर से मोहाती वहाती ना, बस ये ऐसे न बोलाथी पतोहिया का। हम जब से उतरी बा पतोहिया, जब बस कहत है इनके पटत वटत ना है, लेकिन जब जिज्जी जवन है मुँह चोपरी केतना अपने घरे का बात छुपावत ही। देखियो आज सगरो भंडा फोर होई गवा समधिनी के आगे। मोहे बचपन के यारे उहे मलिया, उहे मलिया, मोहे बचपन के यारे उहे मलिया। पहिली पठौनी ससुर मोरा आए, पहिली पठौनी ससुर मोरा आए, ससुर मोरा आए, ससुर मोरा आए। रोए छछकाल इहै मलिया, हो इहै मलिया, रोए छछकाल इहै मलिया। मोहे बचपन के यार उहे मलिया। भौजी के बचपन के यार उहे मलिया, उहे मलिया। दूसरी पठौनी भैया मोरा गए, दूसरी पठौनी भैया मोरा गए। रोए छछकाल उहे मलिया, हो रोए छछकाल उहे मलिया। भौजी के बचपन के यार उहे मलिया, जब मोरा भैया गवनवा लेके गए, जब मोरा भैया गवनवा लेके आए, पीछे लागे हो उहे मलिया, पीछे लागे हो उहे मलिया। भौजी के बचपन के यार उहे मलिया। सासु ननद मिल पूछन लागी, सासु ननद मिल पूछन लागी, पूछन लागी हो पूछन लागी, का लगे तोहरे ई मलिया, का लगे तोहरे ई मलिया। हो मोरा बचपन के यार इहै मलिया, हो मोरा बचपन के यार इहै मलिया। ना मोरा भैया नाही भतीजा, ना मोरा भैया नाही भतीजा। मोरा बचपन के यार इहै मलिया, हो सासू मोरा बचपन के यार इहै मलिया। हो मोहे बचपन के यार इहै मलिया, हो भौजी। देखिए समधन जी, अपने बेटे को समझा लीजिए। इस बदतमीजी से भरा हुआ गाना जो गा रहा है ना मेरी बेटी को, मैं सब समझती हूँ। ऐसा नहीं है कि मैं एशिया की हूँ तो मैं हिंदी समझती ही नहीं हूँ। अरे हमहू जानत ही तू सब समझत हू। जब हरा आए गा दिहिस तो का होई गवा? हैं? छछकाल होई गयो। हे बड़की अम्मा, ए बोला ना, इनका सबका लूकी लगावे के बोले है, लूकी, जौने कुद्दे इनके सबके बीच ही कहाँ है, पर पर है। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आएगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल पे नए आए हो तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।